कौन है चढ़ा पेड़वा बे? उधर नीचे। ई के यार? का हो शिवम? हाँ भैया। यार, खेत बारी घुमावत घूमत यार, हमरे भूख लाग गए यार। कुछ देखातो ना बा यार, खाए पिए वाला यार। अमरूद खाबे? कहाँ बा पेड़वा यार? या बा पेड़वा। हाँ यार, फरल बा यार। हाँ, फरत बा। पर के के पेड़वा है यार ई? जौन तोरे जीजा ना बाटे न, हाँ। उन्हीं बगली जौन बाटे आदमी ना, उन्हीं झगड़ा भवा, उन्हीं पेड़वा आई। हाँ, ई तो यार झगड़ेलू काटे यार। हाँ। चला, हम चलते ही चढ़ के तोरे, अगर आवे तो हमको बताया है। चला, ठीक है, तू चढ़ा, देखत ही हम, हाँ? ठीक है, देख। आज ही चढ़े, इनके हम जाई बता दी, इनकी जौन झगड़ा भवा बा। केहू आवत तो ना बा हो? नहीं, केहू ना आवत है। छिनगा, छिनगा, चला गए हैं, एक हटाई हम अब। हे भैया, हे भैया। का भो? तोरे के मारे मुँह तोड़ता हाँ। के या तोड़ता है? उन्हें जौन सूरज के सार आए हैं ना, उन्हें चोरा तोरे के मारे मुँह तोड़ता हाँ। नहीं, चलता ही देखी त बताई। नहीं भाई, तू जा, कि हम जाब ना। ठीक है। जा तू। कौन है चढ़ा पेड़वा बे? उधर नीचे। ई के आई गवा? चढ़ गया है पेड़ पुआ। के है, कहाँ से आया है? के है वो तोड़ लेता है? तो हम सूरज के सार ही। तू अमरूद तोड़बे, हमरे के माई के उनके सार है तो? अब का करी, देखे पाक रहन, एक तोरी लीन तो उनके का ना जाए तोड़ सकता है? अरे तो हमका पता हो तो तोहरे के माइत। तो हमार उनसे बोल चाल ना, तू अमरूद हमरे के मुँह पे खाए? हमका का पता था उनके बोल चाल ना है, नहीं तो उबे ना करी था हम। यहाँ निकल ले जितना जल्दी हो सके। जात है। हाँ, निकल ले, आँख जिन देखावा। जल्दी ढोवा। तू ढोवाएला का हुआ? सारा काम हमइन करी था। हाँ, तो सारा काम करत हो तो इहो तुहिन करा, हम काहे करी? कह ना सकते हम, कैसे उनका उठाओ, ले जा, भात चील ले हम आए। हाँ, चील ले, एक ही सार आया है, उ सारे के नहीं पता रहत कहाँ घूमत रहत दिन भे। तनिक कतो चला गा बाटन तो उनके आँखी नाचत बाटन ना तोहरे हुए। हाँ, नाचिए आइए, दिमाग खराब करे रहत हैं हरदम। केथक ता दिमागो खराब करे रहत हैं। जीजा हो। हाँ। जागा रहे घूमे शिवम के साथे। हाँ। तो हमका कहन अमरूद तोड़े के, हम चढ़िए पेड़े पे और जेके अमरूदो के पेड़ो रहन उ आई गयो है। हाँ, तो का भा, आई गे तो ठीक करिस। उ जैसी झगड़वा भा है तोरे घरे, हड़कावे लाग हमका बहुत। अच्छा, उ फलनवा या सार जोन, हाँ। इतना दिन से हमका उ जान ला मिलत ना है ना सही ढंग से हुन नेट पे। आज हुन नेट करे, आज होए बात विवाद उनसे। आज उनका पीटो जाए, बहुत झगड़ा करे बाटे न, हमेशा रस रस बातें। मान ले के अमरूद तोड़ लिस, खा ले होए तो। हाँ, ज्यादा तबुआ ना, ओकर अमरूद आ चाहे जोन करे। ए, एक ही तोड़ी लेन का, उमन कोनो बेजाय होई का? हमरे खेते मेड़े ना जाते हैं का हुए? खेते मेड़े के बात अलग होत, अमरूदे के बात अलग होत, ठीक है? ज्यादा कानून ना बतावा, भाई आए तो हाय तो। दिन बोले वाले होए। अबे बोले ना है, हम तो कहा थे इनके दो चार कंटापगिरी हो तो सही हो जाते हैं। का यार जीजा? का यार जीजा, का दूसरे के पेड़ पे कहा तोका चढ़े के? हमका थोड़ी पता रहा, नहीं शिवम कहन चढ़िया तोड़ ले। शिवम कहन है, वैसे शिवम वो आए लिहाड़ा, वैसे तू हो जाता, एक साथ ही आए के लिहाड़ा। चला देखाई कहाँ बाटेन। चला। कहो क्या ए? बाटेन? अब हो? का करबे, अमरूद दू ठो तो लाई लेन, दिन का हड़कावत रहे है। अरे यार, बिना पूछे काहे बिना चढ़ गए? यार, यार ना करा, ठीक है? जो हमार तो बोल चाल ना आया, तो ऐसे चढ़ जाइए पेड़ पे हमरे। हाँ, तो का करे, हमसे बोलता है। वो वहीं आया यहाँ ताव दिखावे? ताव दिखावे नहीं आए ही। ये जौन अमरूदे के पेड़ है ना, ये हमरे खेते में छाँव मारता है। एका बता देते। छाँव मारत तो का करी, मेड़े के अंदर है हमरे। चाहे मेड़े के अंदर हो, चाहे जहाँ हो, एका उखाड़ के रख ले, ठीक है? नहीं तो अपन डार काट ले। एक खेत मुद में भात तोड़ लिस तो ओकर तउआ लाग गया है। कम बोला दू जने, इबने मेहरारू लिया गया का? ज्यादा गरमाना। हाँ। हाँ, पगड़ी बांधे, ठीक है? दिमाग खराब करे यार। आ तुहूँ दिमाग आपे सही से कइ लिया, ठीक है? इनका समझाए रहा, ओकरा ना का करे आवत है दूसरे के पेड़ तोड़े। अरे, जब इनका पता ही होत हमार तो हाथ चली चला, हाथ क्या करे तोरे मुँह दे पौतन? तो इनके बहनी के तो पता बा। का हम बताए रहे का? ओका बताए दू ना उनका आपसे। हाँ, बता, मगर अपन डार काटू ले, हमरे खेत में जाऊ ना चाहिए, बता देते ही। हाँ, कम बोला थोड़ा। कम बोले कि ना, नहीं, जितना अरमूद होके दिख रहे, सारा का अरमूद हम आ जा, बता देते ही। फिर तोड़ लेब जीजा कल। इन्हें देखा था? ज्यादा टेटा ना, ठीक है? चला भैया, नहीं है, देखा बन का जब। ओ कहती है, अमरूदो तोड़ ले फिर, जौन अपने खेतवा में है। अरे भाई, तोरे दादा लगा यहाँ तोड़ लेबे ना। चला चले, दिमाग खराब करे है। अपनो कहे नहीं। टंगरिया पकड़ के खींच लेब तो है ऊपर से। ए, ज्यादा होश में रहा। हाँ। हाँ, हम चढ़िए दिखाओ। बतावत का होई, हम ज्यादा बोलते रहा ना, ज्यादा तउआ ना बस। आज हमार सोचा कि तीन जने आए हैं तो। आज हमार मूड़े ना लड़े के ना भाई, तोका हम ही धो धा के बराबर कइ दी, ठीक है? हाँ, निकल ले, काम करे दे हमको। काम करे दे।